हे घर जोड़े, घर जोड़े, ए घर जोड़ो सारे। का घरे घुस रहा है? घरे तू का करे घुस रहा है? हम तोहे आज, बताओ, कई साल से हेरत है, बतावा? हैं? कई साल से? हम तोहे 2500 रुपया देहे 5 साल पहले। 1 साल पहले। हाँ, 1 साल पहले। काहे तू हमरे बेटे के लड़के ना हेरा? हाँ? काहे ना तू हेरा? हाँ? बतावा। आज का आज हमें लड़के चाहे। आवाज नीचे करा पहले। हाँ। आवाज नीचे कइके बोला इतना जो आवाज नीचे ना हो। आज नहीं आए चिल्लाते, "ए, कर दे रे।" आवाज नीचे ना हो। खच देनी। या तो तू हमरे लड़की के लड़किया हेरा, या तू हमारे 2500 रुपया दे। एक काम करा, तू अपन 2500 ले ली लागे। हाँ, एक काम कर। हाँ, हमें 2500 रुपया ना चाहे, 2500 रुपया ना चाहे, हमें खाए हमारे लड़के के, हमें लड़की लड़के चाहे। ई बतावा, रोज दौड़ दौड़ हर महीने तोहरे घरे जाते, चला काका आज देख ले, एक नंबर के लड़किया बा, काहे ना तू चले? हाथ खाली ना आज एक बार डंडा कइ दिए तुरंत ही। हाँ, जब सरसों उरसों काट ले खलियारे तब आए हम। हाँ, तो हमहू आज फुर्सत ना है, हमहू आज व्यस्त है, साफ सफाई करते। ई बाल्टी बाद में साफ हो सकत है, ई बाद में साफ हो। चला, हमें पहले लड़किया हेरा, लड़किया हेरा। चला हेरा, चला जा, चला, जल्दी चला। आज हम खाली है, आज लड़किया देख ली, बिहान एकरे बाद हम जब सरसों पीटे। चूतिया फा कह दिए सरवा, हम ई बकलोला के चक्कर में पड़ गए। हाँ, तो बकलोल देखा थी का? एक काम करा, चला अपने घर जल्दी से तैयार होवा, ठीक बने? हाँ, हाँ, हाँ। हाँ, चला तैयार होवा, अगर आज कैंसिल करे तो भुलाई जाए 2500। हाँ, कैसे? हाँ। 2500 भुलाई जाई? अरे जब तू चलबे न करबा देखे बदे लड़किया फड़किया, लड़की सड़की। ए, हाँ, अपन 2500 रुपये लड़किया अगर हेर दे, 2500 रुपये भुलाई जाए, अगर लड़किया ना हेरा ना, 2500 रुपये तोसे हगा के लेबे हम, बताए थे। ए, बरसवा देखा था ना, मारा हच देने मुँह में घुस जाए, 2500 कुल निकल जाए नीचे से। हमरो ने घरे बरस बा, हमरो घरे बरस बा। अगर बरस वाले रगड़ देब ने, चल के दस तैयार हुआ तुरंत। हाँ, तैयार होते रही, जल्दी, और जल्दी। बकलोलवा जौन तहे लड़के बाबा ना, ओके दूरे रखा, हमरे आँख के सामने आवे ना पावे सर। पूरा सरवा। एक काम कर, तू गाड़ी तुरंत लेके आवा, तू गाड़ी लेके आवा, तू गाड़ी लेके आवा तुरंत, आवा, आवा। 1, 2, 5, 10, अब मजा आवे लागे, फिर से गिनब। 1, 2, 3, 5, 10, रजा की ले गया। भैया, हम आइ गए, ई कहीं तोहार दरियो साफ कर। नहीं, आपन तू साफ करा, हमें बड़ी हमार दारी ना बा, हम आपके साफ कर, ई कहीं छू। अबे बहुत मजा आवत हमार बाबू, हम लड़कियां देखेगा। नहीं बाबू, तो का नहीं, हम भी तो लड़का देखेगा। नहीं, हमें बाबू लड़का देखेगा, हमें। अब हम अपने साजू तो छेना का हम, हाँ। तू ना खाबा, हम खाब, हमें भी देवाल लड़का। लाइट आ शादी ना, हमार शादी है, हमार शादी है। हाँ, ए, बाबू, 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 हमें लड़के देखा ना, बाबू। नहीं, बाबू, हमें भी दिला, हमें भी दिला। हाँ। आ, तो के तू देखा ना गए? ए, बिटिया भी देखे करे। बाबा, मैंने देखा। तो लड़किया है ना, तो के तो लड़की चाहे। हाँ। वो लड़की हो ना, ओके भी तो लड़किया चाहे। ए, नहीं, बनी भी लड़किया है ना, तो वो लड़किया चाहे। अरे, अरे, लड़का ले का करबे रे तई? लड़का ले का करबे? देखो, लड़की है ना हम। जाने ना, ओके भी लड़किया है ना। ए। पागल साले। तो दे तुम्हारे जीव के सारे पागलन साले। अब अपने बनाते छेना का। हम इतना बड़ा बड़ा खा। अपने बनाते तो छेना फेना खूब खाए थे। हाँ। भैया। लेकिन बाबू तोरे हाथे। हमरे हाथ खावे, अपने मेहरारू का दिखावे। आई। ना? नहीं बाबू, लड़के का दिखावे। बाबू, बाबू, हमारे लड़को कितना बड़ा बा, इतना बड़ा बा, इतना बड़ा बा। आई, नहीं, लड़कवा तो तोसे बड़ा बाटे, तोसे बड़ा बा। इतना, ना इतना बड़ा बा, ना इतना बड़ा बा, तोसे बड़ा बाटे। ए भाई, हमारे लड़के हो के टट गए। सारे! ए बाबू। ते के लड़की खोजो, लड़की खोजो। ओके, तो लड़की खोज रहे हैं। ते देख, हमारा दिमाग पगलवा जिन जा रे। अरे देख, ए बाबू, लड़के को कहवा दिखाओ बाबू। भीगी रात। अरे हो, फोनवा तो लगाइबे न करे। एक काम करी ही लागे, पहले फोन लगा के बताई दे कि लिया क्या आवत है। हेलो, हाँ, घर जोड़े बोलत है भैया। अरे, वह घर जोड़े जौने तू कहे रहा कि अपने लड़कवा बदे, लड़की बदे कहे रहा ना। हाँ, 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 तो लिया के आवत है जाने। अरे भाई साहब, लिया के आवत है, पहले जौनो देख सुन कर ले, नहीं बिहान तो हम कहबा कि कितना दिन कहे रहे लड़की बदे, बताए नाम, लिया के आवत है, आधा घंटा में पहुँच जाबे। हाँ, ठीक, ठीक, ठीक भैया, रुका रहा। ठीक बा, ठीक। अरे पगला सारे, ते चोरो, तैसे हाथ जोड़त है पगला सारे। ते सारे हमार दिमाग चाट चाट गुज्जर कर दे सारे। कब तक दिमाग हमार चाटबे ऐसे पगला सारे? आय? ए, एकदम चुप रहो, ते चुप रहो, एकदम, एकदम चुप रहो। अब बोले मत एकदम, पता है थे। ए बाबू, लड़कवा देखे मऊ चली। ए यार, लड़का देखे मऊ चली। जेथा दुखाओ के करते ना, खाना पीना बनौते ना हो, कैसे हमार तोहार शादी बियाह हो जाए, हम छुट्टी पाई, भगवान कसम। हाँ भाई, हम कौनो मिला परबे नहीं करेन। हमार मेहरारू पागल रही, कुल वही पर गए, कुल पागल हो गए। बतावा, अगर हमें कौनो मिला परा रहा होते ना, आज कितना बढ़िया सकेल लड़किया पाए होइत हम। लेकिन बाबू, बराते चले बाबू। बराते ना घंटा चलाया सार, बराते जावा करे। ए पगली, इतना यहाँ का कर सका, चुका थे, चल घर में जो, घर में जो। आ, घर में जो। ए बाबू, हम जाते चलब ना अपने बरतिया। एक काम करी, चली पैसा कौड़ी ले ली, वहाँ दलालवा सार आवत होए। चलो लड़की देखे, लड़किया। का हो? के है भैया, के? जेकर आज चाहू है। आई के बच्ची, रुक, पैसा लेके, पैसा लेके, पैसा ले। पैसा ले लगा, घबराई ले ले, बच्ची सामान ले ले, वो तुरंत ले जाओ, हमें चाहे अब तुरंत। वो बैठ, वो बैठ, चल घर। हाँ, चल, चल, चल। हाँ, चला भाई। ए, हट, ते कहाँ जा रे? ते कहाँ जा, पकड़ा सारे तई। ए, एके हटावा हमरे आँखी के सामने से, कहे रहे ना। ए, तो बैठ, तो बैठ, हमने देख कथी, चला बच्ची, गाड़ी चले, गाड़ी नहीं बाबू, सारे जवान अब गाड़ी चले, पी, पी। का खाक पैदा कर रहे हो? का बताई बच्ची, हम तो सकेत रह के सारे हमें एको मिला परा रहा होते नहीं, आज ई दिन न देखे के पड़त पगला। तोरे आदत पड़ गई कुल। कुल, अरे हमारे मेहरारू का आदत पड़ गई है, हमारे मेहरारू पागल रही ने, ओके कुल पड़ गया। अगर हमें परा रहत ना, हमरे नहीं एकदम फ्रेश दिमाग, फ्रेश तू का काम कर। तू सचेत है का? हाँ, हम सकेत नहीं। ए भाई, ए भाई। सबसे बड़ा पागल तो ही है। ए भाई, वो बैठ ली। ए, हट, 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 लम्बे हट, लम्बे हट, लम्बे हट, चल लम्बे हट। ए बाबू, देखा, हटा ले पगले सारे के। जा, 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 पागल बेटो का हो, चला, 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 ये चला। 10 दिन हम आवे, लागत हम पगला ही जाए। ए बाबू। बैठा जल्दी। पैसा वाली है कि नहीं आई? हाँ, हाँ, ले। हाँ, आ जाओ, चल, चल, चल। हाँ, हाँ। अरे। दे हम दिखाई। अरे, अरे। ए, ससुर का। करे हे, सार ते का फाने है रे? हाँ? न सारे बोल पावत है, न सुन पावत है, तेकरो में का समझ में आवत मोबाइल में? दे हम दिखाई दे। का करते रे? पिक्चर देखत कक्का। पिक्चर देखत है ससुर का। ए बच्चे, ये एक काम करना, चला जो मांगू दुकानी पर से 5 रुपये वाली बिस्कुट ले आओ, एकरे देखुआ आवत है। पैसवा दा। पैसवा उनके यहाँ हमार खाता चलत, हमार नाम बताई देबे, दे दे हैं वो। ठीक हो कक्का, लेके आवत है। तै जो ना, बढ़िया हाथ मुंह धोइ ले और जूता मोजा, शर्ट पैंट पहन के आओ, तेकरे देखुआ रात। हाँ, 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 हाँ। हाँ, हाँ, हाँ। जो, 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 तैयार हो, जो। सारे नहीं तो। इहू गूंगे बहिरे सारे के शादी होइ जात ना, कम से कम पोरी नहीं खियावत, खियावत। आइयन का? उतरा, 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 उतरा। उतरा हो, उतरा, उतरा, उतरा। ए भाई, का है ये? राम राम भैया। भैया, भैया, भैया। ये क्या हुए रे, है ना? राम राम, राम राम, राम राम। बैठा, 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 बैठा भैया, बैठा, बैठा, बैठा। ए बाबू, ए, भुई बैठ, भुई बैठ, भुई बैठ, भाई, भुई। का देखत है रे? ए बाबू, ए बाबू। ए, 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 बैठ। बैठ, ई बैठ, भुई बैठ, भुई बैठ, भुई बैठ। नीचे बैठा। बैठे तो हिचक ना है, बैठ, बैठ। ए बाबू, ए बाबू, मिठाई भी ले ले। मना कहत ना, जवन केहुनी मारी, जवन हो पीछे से बाहर मुंह फूट गया है। अब बैठा है, जगह दे लाई था ना, का दिक्कत बाटे? और भैया समाचार ठीक बा? और समाचार सब भैया ठीक बा, लेकिन एक गलती तोहार में ना, मतलब कि ना अच्छा लगा। का है? मान ला कि केहू के यहाँ आवत है, मनई एक दिन पहले फोन हाँ, हाँ, मनई, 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 मनई। का बा, कुछ खाई हुई का? ना खाई ही ने। अच्छा, अच्छा। मनई। हम कहते एक दिन पहले मनई फोन उन कइ देता कि हाँ भैया, बात व्यवस्था मनई कइ ले। अब देखा, ये इज्जत ले वाली बात होइ जाता कि नहीं? अरे, नहीं। हमरे दुआरे आया, हम ना कुछ खियाए पियाए, कहबे देखा, गैर कौनो इज्जत ना है। नहीं, नहीं, देखा, नहीं, देखा, भैया, ऐसा, ऐसा ना, ऐसन कौनो बात ना। इज्जत बात जो है, देखी जात है ना, जौन आदमी सही रहत है, सक्षम रहत है। हाँ। बकचोदर और पगलन बदे ना आए। हाँ, हाँ, हमने बकचोद पागल दिखा दी का? हाँ, बैठा, बैठा, बैठा। बैठा, बैठा। कहो भैया। कौनो दिक्कत नहीं, फर्स्ट क्लास दिक्कत ना, बच्चे करता है, नीमको लिया लेवे देने, नीमको चाट पानी पी के चला जावे। हाँ, देखे, एक नंबर का ना, आदमी है। नीमक सीमक ना है। देखा, अब मंगाए है, बिस्कुट उस्कुट मंगाए, अब जानते, एक बार फोन कर दिया, हम आऊ जात रहे भाई बजारे, जाने? हाँ। तो फोन आए तो हर जान ला, आधे रास्ते से मैं लौट के आवे के पड़ा। हाँ। हाँ? तब अच्छा तब तू नहीं देखा, हम जानते हैं। अब भाई, हमारा जोनो जरूरी आई गई। अच्छा। जरूरी आई कि हमके आज हम ठान ले, हमके आज दिखाइबे करब ले चल के लड़किया, चाहे जैसे। हाँ। चला, का दिक्कत, जहाँ तू बात हुए, कौन दिक्कत पड़ता है ना? त मैं भैया, एक है, ये लड़की के बाप लड़की के बाप है। अच्छा, लड़की के बाप। हाँ। हाँ। तू के बच्ची? हम लड़किया के बाप है, लड़किया के बाप। अरे, समधी भैया, सब, हाँ। समधिया भाई, भा ना है। अबे देख ताक चला। हाँ, हाँ। माला होई गए हो। अच्छा, कहो भैया, एक बात ई ना बता, ई के हो गए? ई बकचोद है, माने इनका लड़किया। हाँ, लड़किया हो गए। अच्छा, ऐसे ना कहा। ए बा, ए बा, देखा बच्चों का है। चाहे टाइम बढ़िया, टाइम इंजीनियर है। नहीं, हम कहा था भाई साहब। का बाबू? त सदिया जल्दी कइ दिया जाए का? हाँ, सदिया तुरंत जो ना बिहान, बिहान धराई ले। ए, इतना जल्दी शादी न, पहले लड़के बुलाओ, लड़के देख ले। हाँ बाबू। तहूँ लड़की देख ले। नहीं, वो का लड़की लड़की देखे का, जहाँ भाई साहब खड़ा बाहन बीचे में, वो लड़की लड़की देखे माना क्या? एक नंबर बात कहे। माना थी खड़ा है, लेकिन एक लड़की देखा, लड़की देखा उचित होता कि ना होता है। नहीं तो मतलब उचित हो तो बात ठीक है हुआ। ए, तोहरे लड़की के देखे गया? नहीं, नहीं, अरे, ये नहीं, हमरे दुआरे, हम इनके दुआरे आए, हमरे के लड़के देख लेती, हमरे दुआरे हमरे लड़की देखे, हमरे दुआरे ना आए ने। लड़की नहीं देखे भाई, चले, लेकिन लड़के दिखा देंगे। हमार लड़की वाला के? हैं? हमार लड़की वाला। लड़के वाला के का जौन हो गए, तहूँ कहेगा? हाँ? ए भैया। ए, सरवा जौन पागल, सरवा ओसे ज्यादा। पागल है सर, पागल है पैदा करे ने। ते हम पागल है बच्ची। ना, कहाँ तू पागल है? हाँ। ना तू पागल है, न तार बिटिया बेटवा पागल है। हाँ। पागल तो सरवा हम है। पागलन चक्कर पर बयाना ले ले। तू ना पागल है। मन। ए भाई, पागल रहता तो ऐसे होता। हम कहा थे कुछ भी हो, देखा, लड़की और लड़किया के जोड़ बैठ जाए, बियाह हो जाए, बात खत्म। देखा, देखा भाई साहब, पहले हम वही जानी थे। ये बा, ये बा, एक नंबर। हे, अरे, हे, अरे, ए, ए, एकर बेचारे कसरत करे के मन करता है। ए, ए, बैठ, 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 बैठ। तनखी, तनखी दोनों माने के हमें लागत चर्बी बने। दर्द, दर्द हो गया। दर्द हो गया। बैठ, बैठ। मतलब मजा आए ना? ए बाबू, मिठाई भी ले रहा। मतलब दिन भर में एक दुई दाएं इन्हें ए भैया। एक्सरसाइज करे। हाँ, हाँ, जैसे ना, ए भैया। एकर ऐसे रहत ना, जैसे पिठिया उठिया फुमुच दे के बाद ना, देखा भैया। कुछ देर तक सही रहा। ए भैया, देखा बहुत विलम्ब होता, लड़के बोला, हाँ, बोला, लड़के देख ले, हम चला जाए। बोला, बोला था। ए चटुआ, कहाँ के सरवा कहे थे तैयार? चटुआ! का भा? आवता, आवता, आवता। मतलब घर तैयार होई ने? फोनवा किए त हमहू के जो तैयार हो गया रही का? बोलावा, फट से। बस, आवते ही हो। देखा, तोरो पास टाइम ना रहा है। आओ, इधर, इधर, इधर। ए भाई, यही का है? बैठ, बच्ची, बैठ। ये बच्ची यही है? हाँ, बच्ची है यार। अच्छा। अरे, बैठा, बैठा, खड़ा, बैठ, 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 जो पूछे, पूछ जात ला। पूछ जात ला, बैठे, बैठे। हाँ, भैया। ये है लड़किया। हाँ, बच्ची, लड़किया देखे में अच्छा लागत है। हाँ? लड़किया देखे में अच्छा है। हाँ, देख ली है। ए बाबू, ई क्या? ये लड़किया हो गई। अच्छा, बाबू। ता सार तोर दीदी लड़किया हो गई। ए, लड़किया का ये, ये क्या सारे घर समझाए का बात है, क्या सारे? एकरा दीदी के लड़किया ना हो गई, तो दुल्हा। हाँ। अब छेना खाए, तोर। हाँ, तो छेना खाए, तो छेना खाए। अरे बाबू, तोरे हाथे ही। ए, ए, ए भैया, जौन पूछे जा, पूछ जा, चला। तो अच्छी, काम धंधा कौन करत है? हाँ। देखा, बड़ बड़कवा की इज्जत करत है, ज्यादा मुंह उघारत ना है बच्ची हमारा। अच्छा, अच्छा, हाँ, अच्छा। हाँ। जा, छोड़ो के। अच्छी बीघा, कई बीघा खेत बा तोहरे? ओ, बीघा अपने 10 बीघा बा। हाँ, 10 बीघा, 10 बीघा। खात पियत मस्त है सब, 10 बीघा, 10 बीघा, 10 बीघा। मारा था। ए, जाए दे, हो जाए दे। तब अच्छी पढ़ाई लिखाई कितना करे है तू? अब पढ़ाई जात रहे ना, 5 तक पढ़े, लेकिन बाद छोड़ दिए। हाँ, अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। बाबू, ए, अच्छी, पैसा से कितना कमाए थे महीना में? हाँ, हाँ, पैसा। हाय हो माई। नहीं, ऐसा कौनो बात नहीं। का कौनो दिक्कत बा का? ए, बोल नहीं पाओ का बच्ची? नहीं, कल ये खाना खात रहे ना, वो मछली खात रहे, वो कटवा जाके अटक गया। ए, एक काम कर, और सारे, चल, घर चल, घर चल, ए, घर चल, घर, घर, घरे चल, भाग। ए, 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 घरे सारे, ई तै बताओ, तै क्या हम 2500 रुपया देले, बढ़िया लड़किया है, तै सारे हमें गूंग लड़के से बुझाई दे कि ये तै छुटकारा पाई जो, अब तेरे ऊपर केस करब हम, तेरे ऊपर केस करब। अब मिठाई खाओ, मिठाई। सुनात है? अबे! देखा, देखा, अबे, करते थे। एक काम कर भाई, तोर पर केस करब हम, हमें गूंग लड़के नहीं, ए, ए, हमें तू बझावा था ना, हमें तू बझावा था ना, हमारे बेटी तू बझावा था। बिहान सार कैसे, कैसे माँ बेटी के समझे पूछे? ए भाई, बतावा ई गूंग सारे से हम बियाह शादी होई। ना, कल यहाँ मछरी खाता, कटो जाए, कटिया में धंस गया, बोला। अरे मछरी का तेल लो, कांटा का तेल लो, ई गूंग कांटा से ये खे। अच्छा, ते कब से गूंग है? कब से गूंग है ते? ए, देखा, एक आज ना, बस फेर से गूंग, बस, बस, देखा, बस, बस। नहीं, बचपन में कालिस का, कालिस। कालिस माने गूंग होई है। गूंग ना, कटवा धंस के बोले में दिक्कत होता। मतलब बोलू न पाए। नहीं, बोले। मिठाइया मंगवाओ का? दवाई देवाई पड़े ना। हे, हे, जा, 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 ए, देखा, अपने पे बहुत तेज गुस्सा लगता। एक नंबर तू बझाया। अब देख हम घरे कितना काम धंधा करे, कितना खुरपी पीटे होई, कितना बाल बरे होई, लेकिन तू हमें बझाई दे, ना हर भे, ना हर भे, सीधा पीछे बझाई दे। ई गो लड़के सब शादी बियाह करे, हट, छोड़, ए, शांत, हट, ए, हट। शांत, तू तो सारे बताए थे, बुढ़िया बताई। ए, एवा, एवा, बहुत सही करे भाई, तोरे घरे पानी पिए ना आए हम। एक काम कर, ए, चल उठा। ए, रुका, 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 हाँ। अरे यार, शादी है, उठ पगला सर, उठ। एवा, शादी पक्की है कि ना? इही तो हम कह रहे 5000 रुपया देबे, 2500 कह रहे हम, तो कह रहे 5000 देबे। हाँ। शांत रह। हाँ, हाँ, शांत रह। ई का होत रहा? हम केहू फांसम नहीं वाला है, केहू फांसम नहीं वाला है। हम केहू फांसम नहीं वाला है। ए, तो उठ रे, उठ। ए, ए, उठ, उठ, उठ। तो शांत रह। का शांत रह यार, तू का शांत रह हम? पहले हमार 2500 निकाला, जौन बचा बा। निकाला, निकाला, निकाला 2500, देखत का है? तू निकाल 2500 रुपया हमार। हम 2500। 2500 हमें और चाहे, हमार जौन उतना समय बर्बाद पहले बात सुन ले, जितना हमारा उतना समय बर्बाद बा, तुम्हार 2500 रुपया दे हमार दे, 2500 दे पहले हमार, तब जा जाए। एमा का होत है? हाँ? यहाँ के सिनेमा खोलब और सिनेमा देख जाए। चुप, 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 चुप। हाँ, बोल रहे हैं, 2500 रुपये मार दे, 25 रुपये दे। चल, 25 रुपये दे, हमारा दिमाग का डिस्टर्ब हो जाता है, सारे पागल है। गूंग लड़कियाँ दिखाया है, हमरे बिटिया के सारे तो इतनी बढ़िया सुघर लड़की, हमार नीक लड़की हो गई, ओके हम सिलाई सिखाइत, कंप्यूटर सिखाइत। बाबा जी घंटा सिखाई दी है। हाँ? बाबा जी वाला घंटा। समय तू सिखाई दे, कुछ सिखाई दे। घर मुघर लड़की ओके सिलाई सके, ता लड़की पागल है, ये तो खाली गूंगा ही बाटे। हाँ, हाँ, खाली मार बचवा का, खाली बोल नहीं पावता, तो पागल थोड़ी ना हुआ। तो तार पागल लड़की बा, बिया एक नंबर के। हम इतना हरामी इंसान, इतना हरामी इंसान है ने, सबके ऊपर मुँह थूक दे, थूक के चल दे घरे। और इहो कहे थी, अपने बेटिया के अथवा दिमाग में ने बड़का बड़का थुआ लगाए, मशीन लगवाए, जो ये पागलपन ठीक हो जाए। ओके, अच्छे घर शादी कर दे, तोर सबके घर, हाँ, थू, तोरे घर शादी करना है। झगड़ा का? चला बाबू, घरे। चल, गाड़ी चले, चल, गाड़ी चले करा, नहीं तो ऐसे चला जाए हम। नहीं, हमार 2500 देवा, तबे लिए चलब हम। पहले तू हमार 2500 दे। 2500 का ना देवा, तोर पर केस कर दे, हमार तुरंत पुलिस बुलाई। जा तू केस कर दे, जा। हाँ, केस जा, कर दे, केस कर दे। जड़ यहाँ जाना इनकर पगले लड़की के बियाह करावत है, देने जो ना चाहे लड़की पागल, अब नहीं चाहे जो ना महाराजा आए ने। त ढीले रे सारे, तोर बियाह शादी न होए, जब तक तो गूंग रहबे, तब तक तोहरे बिटिया के बियाह शादी न होए, ओकर होई जाए, एक नंबर खा। ना। हेकर सारे कौनो जिंदगी में न होए। ए, दे, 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 दे। ए! हमरे बेटा नकल उतारत है ना, तोर बेटा से पैदा होए, जान ले, होए। चल, हो जाए। और हाँ, आज हम तू बझाए है ना, बिहान तहूँ बजबा। चले, चल। हाँ, जा, जा, जा। हमार नाम घर जोड़े। मिठाई, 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 हमार नाम घर जोड़े है। हाँ। ऐसन आदमी घर तोड़े और बढ़िया आदमी घर जोड़े। हाँ, बहुत घर जोड़े है ना। तू एको दिन मार खाबा, इतना मार खाबा, आज हम तो छोड़ दे, लेकिन दूसर का इंसान ना छोड़े। तू मार खाबा, जा। चल, चल। ऐसे। कहाँ जा, चल, हो, चल। इत्ते बड़ा उम्मीद की है बेचारा कर शादी कराए दे। अबे, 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 मतलब तै रोजिन ना, हाँ, रोजिन तै के बाद हम एक नंबर की लड़की हेरब, एक नंबर। अब पैसवा जौन दे है, ठीक बा, ओके हम अपने लगे रखे। कौन? तू घरे आवा, तोर पर अगर केस ना कइ दे, हमार ना गुरु प्रसाद ना आए। जा। तू घरे आवा। जा, तू हमार उखाड़ ले, जा, जौन उखाड़े, अरे यार, तुम्हार इतना समय ले ले है। जा। अब एक हम घरे रहा होई, तो अपने बिटिया का का सिखाए होई। अपने बिटिया के तू वही कहा था ने, जा सिखावा, पहले ओकर पगलाई ठीक करे सिखावा, जा। 1 मिनट में ठीक हो जाए। ओके ले, काले जब बनारस, ओकर पागलपन ठीक करब, इहो सारे पागलपन ठीक करब। इतना हमार खेत खियारी कुल बेच देब, घर द्वार कुल बेच देब। अपना पागलपन ठीक कहो, हे भैया, हम पागलपन एकर पूरा घर में पागल है। एकर सारे ठीक करवा दे, बकचोदवा सारे, पगला सारे। देखा, एक दांत उठाया, कहा कि देखवारी करा, तो छोड़े ना। अगर एक पर हाथ उठाया तो हम क्यों बर्दाश्त न हो। ए, पहले बात सुना। मरबे सारे? हाँ। हाँ, हाँ, घर जोड़े घर जोड़े मरबे? हाँ। काट निकाल बाहर तो है। काट। तोहरे के ना कितना जो ना हमरे दुआर भाग, हमरे दुआर भाग, हमरे दुआर भाग, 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 भाग। हाँ, तोर पर केस कइ रहा भाई। जो सारे, जो कर, जो। केस कर दे, केस कर दे। जो कइ दे। ते टेंशन जिन ले, हम बाटी ने। ए भैया। तोर बियाह कराई। गोड़ धरते, देखा बुढ़वा हमरे दुआर तोहर इज्जत उतारता, हम गोड़ धरते, एकर शादी जरूर करावा। ओकरे कि ना इज्जत उतारे वाला हम बहुत देखे, ठीक बा ना? एकर हम बियाह कराई देब, पैसवा तोहार जौन जमा 5000 ना, हाँ। हमें 2500 रुपया उ दे दी है, एक नंबर लड़की है, देब, टेंशन जिन ले तू 1 परसेंट। 2500 और देक पड़ता है? हाँ, देक पड़े ना। देखा, 5000 हमें दे रहे, हाँ, तो लड़की मोर दिमाग के रही। हाँ, हाँ। अब देबा तो है जौन है ना। ई दलाल हो यार, एकरा फेरा मत पड़ा यार, ई पैसा ले ले खाली। ए, ए, सारा दलाली, ए, सारा दलाली, ले। अरे सारे दलाली यार, आ दलाल मार में तोहने से। ए, हेरा सर, हेरा सर।